जवन दिन हमार बिटिया पुलिस बन जाई, वह दिन ई हमार करेजा फाट के काकर होइ जाई। जे दहिजरी पुतऊ भतारी काटब कहत रहिन कि अरे पढ़ाई नाई जाती हैं, तोहार बिटिया गढ़ाई करे जात हिन, पढ़ाई नाई करत हिन, आय? वह दिन ई हम सबके मुँहमा करिखा ना पोतेन, त हम काव कही अब। लेकिन अबहीं नाई, धीर धरित हन। यतना त माता रानी हमार साथ देबै किहिन है। कहत रही, अजुए हमरे सपना में आई रहा, कहत रही कि ए बूढ़ा, तू टेंशन न लियो, तोहार बिटिया पुलिस बन गवा है, जह दिन आई जाई, तोहार करेजा फाट के काकर होइ जाई, समझियो? त वह दिन हम देखेब, केतना मिठाई, केतना खुशी मनाइब कि वतना लेके वो चीन्ह नाई पइहैं, कि जान जाए, पहचान जाए। हाँ? जे दहिजरी पुतऊ नाई जानत हैं, वो आए के ठिठुआली मारत हैं, ठिठुआली मारत हैं कि अरे बिगहा बेच कर बिटिया के पुलिस बनवावत ही, देखो कहिया पुलिस बन के तैयार होत हिन, ई ना होए कहूँ लइका लड़िका फरार होइ जाए स्कूलवे मा की। यह दहिजरी पुतऊ लोग, भतारी काटल लोग हमका ताना मारिन है, हम अपने खूँटे गठिया लिहन है धोती केर, वका खोलब नाई। जह दिन हमार बिटिया पुलिस बन के आई चौखटा पा, वह दिन हम खोल के सबके मुँह पा मारब, एतना जान जइहैं। अरे काकी, ई कहाँ गई रहा दादा दोपहरियावा मा? हाँ? का बताई पपटहे भैया, का बताई? अरे यक्का चुटकी माटी नाई रहा घरा मा, यक्का चुटकी माटी नाई रहा। त पतोहिया हमार कहे ला कि नाई है या अम्मा, अब चली जा पोखरा मा की तनी एक लेवना माटी निकाल लाओ। त यह एक लेवना माटी निकालेन है, और हुआँ से भागेन है, बहुत ही बिजवड़ गर्मी लागे लाग है हमरे। अरे काकी, त नाई है, तनी यही तुहू जोड़ाई ली, हमहू जोड़ाई ली, कुछ बतिया चीते भई जाए, का करी? जब से बुढ़ापा गरियर लिहे है, तब से कहूँ ना आवे जाए के हिम्मत होत है, ना कुछ करे के हिम्मत होत है। ई तो कहवा आज तिफाक बैठ गवा कि समनवे समनवे पर मियल होई गवा। हाँ, तब और बताओ पपटहे भैया, जियरा के का हलिया है? सुनेन रहा कि तोहार तबियत बहुत खराब रहती है, तब पतोहिया नाई अभी लौटी है नैहरवा से? अरे काकी, हम काव बताई, अपने हाथे चूल्हा बारित हन, अपने हाथे फूकित हन, दुनहा परानी झगड़ा किहिन, ओकरी बाद में पूरा अबजस हमरे ऊपर आई गवा कि बुढ़वा चुम्मा मांगत रहा, यही के नाता हम वह घर मा नाई जाबै, जबले बुढ़वा जिंदा रही तबले। तो बताओ, आखिर हम यहाँ कुल करम करे लायक के रहन काकी? आय? हमका झूठे बदनाम कइ दिहे है हमार पतोहिया। अरे हमार बापा, ई कैसे आखिर उनके मुँहा मा समाई गवा, आय? कि कहाँ उनका उमिरिया, कहाँ उनका उमिरिया, दुनहा जन का उमिरिया बराबर है। मने ऐसे अधुआ लगा दिहिन, मने बताओ प्लास्टिक के कीड़ा परिहैं कि नाई परिहैं? कमर मेर के तोहार पतोही लागत ही वके वैसे रहबै किहिस नैहरवा के बच्चलन। तबे ऐसे जवन मना मा आए जाती है, चाहे छोट हुए चाहे बड़ा हुए, निकाल दियत है भटर भटर। हाँ काकी, ऐसे रहत रही, जे कहूँ कहत रहन कि या दुलहिन, नाई है, एक कवर खइकवा दइ देव, खाइ लियई, हमरे बहुत कसके भूख लागि गवा है। तब कहा, ये दहिजरी पुतऊ, का गुह गोबर खाबो, देश दुनिया के हगल खाबो? यही मेर के हमें जवाब दइ के काकी, आओ, गरिया बोल के चली जात रही, लेकिन एक कवरा खइका नाई दियत रही कि एक कवरा खइका दइ दिए, हैं? अरे बुढ़िया हमार हुआ त कहूँ नाई सोचत। बताओ हमें काकी। अरे पपटहे भैया, का करबो, का करबो पपटहे भैया, उ कुल ऐसा होता है। हमरे घर मा एक ठो पतोह ही, दिन और रात वह मर्दे के मुँह निहारत ही, ना एक ठो थरिया धोत ही, ना एक ठो झाड़ू पोछा करत ही, खाली दिन और रात वह बैठ के मर्दे के मुँह निहारत ही। आज 4 साल के दिन बीत गवा है, आय, हम ही के कुल घर मा करे के पड़त है। हुआँ से हुकुम लगा दिया है कि अम्मा घर मा माटी नाई है, जाए के एक लौना माटी लइ आओ। यह एक लौना माटी निकारेन है, यही मा हमार कुल कुल हाल होइ गवा पपटहे भैया, और हम काव कही अबे। अच्छा काकी, उ कुल बतिया हटावो, ई बतावो कि आखिर बिटियावा के नमवा कहाँ से लिखवायु है, पैसवा कहाँ इतना इकट्ठा किहू है? का कही पपटहे भैया, एक मुँह से 100 मुँह, 100 मुँह से हजारों मुँह होइ जाती है। ई ना होए कहूँ और केहू से मुँह खोल दियो तो बहुत भारी लफड़ा होइ जाए घरा मा। अरे नाही काकी, कवन ऐसन बात तू हमसे कहियो जवन हम जाए के चुगली खायन है? आय, कब्बो हमें देखियो, यही अब उमिरिया बीत गवा है, देखत हियो, मुड़वा के बरवा सब झरि गवा, अखिया के बरवा सब पाकि गवा है, लेकिन कब्बो सुनी है कि हाँ पपटहे आज तोहरे बारे मा कौनो चुगली लगाइन हुए? देखा पपटहे भैया, कुछ ही आपन जेवर गहना धरेन रहा, कुछ बनवारी के बप्पा पैसा कौड़ी दिहिन रहा, ओकरे बाद मा जब दई वई के पैसा तब जाए के गुजरिन ही, ओकरे बाद बनवारी के 4 बीघा हिस्सा रहा, त 2 बीघा कहेन कि बनवारी केर हुए और 2 बीघा हमरे बिटिया केर हुए, त वह 2 बीघवा बेच के अपने बिटिया का हम पुलिस मा भर्ती करवा दिहन है। जह दिन हमार बिटिया पुलिस बन जाई, वह दिन हम उनके बनवारी के पूरा खेत, पूरा संपत वापस करवा देबै। हैं? यहमें कवन गलती किहन है बनवारी, अरे पपहे भैया? नाही काकी, यहमें गलती काव किही है? कम से कम केहू कुपत्तरी निकल गवा तो केहू तो लायकदार निकल जाए, हैं? केहू का लायकी देखावे के चाही, यहमें कवन गलतिया है? अब यह एक बड़ गलती किहन है पपहे भैया कि बनवारी के हिस्सा बिगहा रहा, वह 2 बिगहा बेचन है, और कौनो बड़ गलती नाई किहन है कि और कौनो बड़ गलती किहे होई। भला मने हमें ई बताओ काकी कि जब बेटवा पैदा किहू तो दर्द भवा, बिटियावा पैदा किहू रहा तो नाई दर्द भय रहा? बिटियाओ के बजिया मा ओतने दर्दिया पायू रहा, हैं? तो बिटियाओ के तो ओतने हक होती है कि नाई होती है? हाँ पपहे भैया, लेकिन उ तो बतिया सही है। यह है कि बिटिया पराया धन होती, उनके हक नाई होते है बिगहा बेचे के। यह रहत है कि जब शादी बियाह उनके तय हो जाती है, पैसा कौड़ी मा कमती आवत है कि कोताही पड़ गवा है, तब है 2-4 मंडी, 2-4 बिगहा हटावा जाती है, नहीं तो बिगहा नाई बेचा जाती है। उ संपत्ति हुए, बपंस के संपत्ति हुए, समझे? लेकिन हम इतना बुद्धिदार नाई रहेन, बेच दिहन है। और सुनेन है कि बिटिया के रवैया है बिहाने पर, और बिटिया आ जाई तो अपन कह के उनके हम खेत वापस करवाए देबै। हाँ, हाँ काकी, उ बहुत बढ़िया रही। ना बनवारी भैया के दुख हुए और ना बहिनिन के दुख हुए, दुनहु जने अपन खुशी मन से रिश्ता बनाए कायम रखें। हे पपहे भैया हे, हम जाइत हन, नहीं तब हमार बिटिया आ जाई त का पता लागी कि गिलास पनियो ना पाई। हाँ, हाँ काकी, जाओ त हमहू जाइत हन, जात रहेन यह डबरिया मा देखेन है कि बड़ी बहेली छुटान ही, त पूरी गहुआ चल के तूर दिहिन है। त बताओ मने कंपइनवा आई तब आखिर कैसे काटी? आधा तिहा खेतवा मा छोड़ देई, त यह निकरेन हा काकी, जाओ। कब देखो का जोन घड़ी का होत है, केकर कौनो पता नाई रहती है कि कौनो पता रहे, लेकिन मनई अपने घमंड मा बाउर रहती हैं। ई नाई कही है कि सबसे हंस बोल के रही, मुँह मीठा राखी, तनिको भर नाई सोचत हैं। देखो, आज 4 साल होइ गवा, लेकिन यह काकी से हम भेटाने नाई रहेन। आज ऐसे इत्तिफाके भैटी गवा कि हम भेटाई गयन है। हमरा आँख तरस गई रहा। चली देखी घर मा कौनो कारबार भवा है कि नाई भवा है। वैसे रुखिनियन भुखिनियन घटपारा होई हमार बर्तन। ई नाई कहिन होइहैं कि लाओ कुल बर्तन गलियाई देई, अपन झाड़ू पोछा कई देई, पोछा मार देई, ओकरे बाद मा जेतना जाला माला है सब छोड़ाई के चिकन कई देई। अब कहूँ बिटिया हमार पहुँच जाई त बताओ केतना भारी बदनामी होई हमार। आय, वह पुलिस दरोगा होय। पुलिस दरोगा के केतना नाम रोशन रहती है, लेकिन नाई, जैसे भाई गरीब रही तो वैसे गरीब हमहू रहेन। अभी आज उनका हम उन्नतदार कई दिहन है तो हमें चाहे अमीरी सोचें चाहे गरीबी सोचें, वो हमें काव किहा जाई। अरे, ई हम काव देखित हन, हमार अखिया तो नाई चौन्हा खाई गवा है, हैं? हमार अखिया तो नाई चौन्हा खाई गवा, लागत है कि हमार अखिया चौन्हा खाई गवा है। ए चाची, चाची हो, चाची। अरे दादा, हम तो कौनो गलतियो नाई किहन है, लायन है मटिया तो अपने पोखरवा महकी लायन है, तो ई कहाँ से अचके मा पुलिसिया आइके पहुँच गवा बाप? हैं? कहाँ से आइके पहुँच गवा? हम्मे लागत है कि वनही पपटाहे भैया भेजिन है, नहीं तो केहू दूसर नाई भेटान है रस्तवा मा। ए चाची, चाची हो, अरे केतना देर से हम बोलाइत हन आपके हो, काहे नाई सुनत हयू? आ? काहे नाई सुनत हयू? अरे, अरे साहेब, अरे साहेब, हम कौनो गलती नाई किहन है, कौनो गलती नाई किहन है साहेब, कौनो गलती नाई किहन है। का करे खातिर हमरे घर आयो है, हैं? का करे खातिर हमरे घर आयो है? अरे चाची, डर के मारे काहे कांपत हिउ? तोहार बड़की पतोहिया कहाँ ही? हैं? और तोहार बड़का बेटउआ कहाँ है? अरे साहेब, नाई जानत हो, हमरे यक्कै बेटउआ है, यक्कै बाड़ी जूड़ी पतोहिया ही, और दुइ ठो चार ठो नाई है। ओकरे बाद में बिटिया हमार स्कूली में पढ़त ही। कहाँ से आयो है साहेब? के भेजा है तुहें हमरे घरा मा? आखिर बतावा साहेब, कवन गलतिया भवा है? हैं? कवन गलतिया भवा है? हाँ, हाँ, काहे नाई, काहे नाई, आखिर के पठाइस है तुहें? हैं? कवन गलती किहन है? बताओ, कवन जुर्म भवा है? हमरे पचन त केहू का कुछ कहबे नाई किहन है कि केहू का कुछ कहा जाई, लेकिन तब हमरे पचन के पीछे पड़ा रहती हैं, नाई देख के नीक लागती है गौवा वालन के। अरे दादा, ई कैसे अचके मा हो? हैं, कैसे अचके मा तोहरे मुहरवा पर पुलिसिया आइके खड़ा होई गए? का कहियो है, हमें लागत है कि तो कहूँ गलती है किहियो है, तब जाइके मुहारा पर पुलिसिया आइके खड़ा भवा है, नहीं तो वैसे पुलिस नाई आइ जात, समझियो? अरे नाही ललका दुलहिन, चाहे तोहरे विश्वास ना पड़े, त हमरे पतोहिया हमरे बेटवा से पूछ लियो। हम कहूँ नाई गयन है, वह पतोहिया हमार कहिस रहे कि जाओ अम्मा एक लौना माटी ले आओ, त वह मटिया लइके वहिया पहुँचन है। जैसे देखेन हम मुहरवा पर खड़ा होइके पल्लवा खटखटावत हैं। आय, बताओ हमें, कवन गलती हम किहन है एतने मा? हे माई हे, लागत है कि हम कल्हिया वहाँ दरुइया पी के आए नाहीं रहा, वही लेखा कौनो फोन लगाई दिहे रहा थनवा पे, और हम तनिक भर सुनेन रहा, तो हम नाहीं सोचेन है कि हमरे ही बारे में कुछ कहत है। यही के नाता हमें लागत है कि पुलिसवा आवा है, नहीं तो हमरे मुहारा पर पुलिस नाहीं आवत है। अरे बच्चा, जब जानत हौ तू कि चारों लंग, चारों लंग तोहरे दुश्मन घूमत हैं, तो कवन जरूरत रहा, आय? ये घूंट दारू पिए खातिर कवन जरूरत रहा? का करे खातिर पिए रहा हमार बच्चा, का करे खातिर पिए रहा? अरे अम्मा, जानती हो नाई, जबनिया के बड़े चटकवा हैं, बड़े चटकवा हैं जबनिया के। कहूँ जाती हैं तब कुछ बनवाई के खाती हैं, कहूँ जाती हैं तब कुछ पी के रे आवत हैं। देखो, अबहीं रे सिगरेट नाई पियत रही, लेकिन आजकल के उम्हा देखी तहन कि वही बेड बाक्सवा मा डिब्बिया डिब्बी सिगरेट धरा है। आय, बताओ आखिर केतना मनबढ़ होइ गई हैं। जब रे नाता हम छोटैया मा तोर बियाह करवा दिहन कि तनी ते सुधर जाबे, तब और कुहड़ निकर गया हस। हाँ, द्वारा पे आए के पुलिस गरिया रे, बताओ। अरे जह दिन तोर बिटिया, तोर बहिन, तोर बहिन पुलिस दरोगा बन के आई तोरे मुहारा पर खड़ा होइ जाई ना, वह दिन तोर अमीरी गरीबी दूर होइ जाई, इतना जान लिहे। लेकिन ई दारू महुआ पियब छोड़ दे, नहीं तो हमसे बुरा के होई नहीं। जितने हम गरीब हन, उतने टेढ़ा हन, समझे? अरे, कहाँ चली गई अम्मा? हाँ? कहाँ चल गई? अभी तो मुहारवे पर खड़ी रही, तो कौने वरिया डोर के गई हैं? अरे दादा, कौना बहिरुपिया रहा? हमें लागत है कि झूठे फुरमा बदनाम कई के हमरी घरा के लंगिया भेजी नहा, यही के नाता उ भाग गई है सन्हे मा, रुकी नाई है पुलिसवा, नहीं तो भला उ 2-4 हजार लिहे घरा छोड़ कर जाते, वैसे नाई जाते। और हाँ, देखा दुलहिन, हमार बिटिया, हमार बिटिया फोन लगाए रही, तो उ दरोगा बन गया है, दरोगा बन गया है। हमार गरीब, गरीब महतारी के नाम रोशन कई दिहा है। और अजुआ अवैया है ओकर, देखा कौने जून घरी मा आई जाती है, तब आई है, जाओ तनी मछरी उछरी ले आवो चौराहवा पा की, और बनाए दियो, हमार बिटियावा खाए लिया। काहे कि मछरी के रे पहिला पहिल बिटिया जब घर मा आवत हिन, त शुभ होत है, उनके कुल काम नीक निकर जाती है। तो बच्चा जाओ, चली जाओ, ले आवो, और बनाए दियो, तनी खाए लिया हमार बिटियावा, जाओ। या माई, माई हो, माई। अरे हमार बिटिया तू आई गई, आई गई हमार बिटिया। गरीब महतारी के तू नाम रोशन कई दिहो हमार बच्चा। हम नाई जानत रहन कि तू गरीब महतारी के नाम रोशन कई दिया बाबू, हैं? बन गई तू पुलिस। ए बनवारी, बनवारी हो, दुलहिन, ए दुलहिन, हाय देखा हमार बिटिया आई गई। देखबो, आवा निकर के दादा आरती वारती ले लिया, आओ। अरे नाही माई, ई सब का जरूरत है? हैं? का जरूरत है ई सब का? भौजी कहाँ ही नाई देखानी अबहीं ले? अरे बच्चा नाई जानत ही, रतिया भर, रतिया भर त न तो तोहर भैवा सूतिस है, न तोहर भौजैया सूतिस है, वही दुखन हमहू ऐसे जगता रह गए है कि कैसे हमार बिटिया पहुँची अकेलवे मा, कैसे नाई पहुँची, ई न होए कहूँ राही मा ठग चोर लाग जाए, यही के नाता हमरे जगता रह गए है। और ना तो तू अपने मोबाइल के फोन नंबर दिहो है कि नाहीं है, कम से कम फोन मिलाई के बात कर लियो, हाल पता मिल जाए। उ काव है ना माई, उ काव है कि ड्यूटिया करे के अगवैया, अगवैया कुछ पता ही नहीं चलती है कि कुछ पता चली जाए। खाली ड्यूटी मा मन लाग रहती है, ना घर, ना दुआर, ना भाई, ना बाप, ना महतारी, ना भौजाई, केहू केर नहीं खोज खबर लेवा जाती है। काहे से कि चार पैसा के जब ड्यूटी किहन है, तो ड्यूटी नहीं किहा जाई तो कमाई होबे नहीं करी। तो यही के नाते कहूँ हुआँ बॉर्डर पे जाइत हन, तो कहूँ हुआँ बॉर्डर पे जाइत हन, ऐसे दौड़ते बीत जाती है। तो यही होली नेराई गए रहा, तो 10 दिन के छुट्टी भई रहा, तो हम कहन कि नाहीं है जाई तनी गाँव घूमी आई, सबके याद आई गवा जब आज होली बिहाने पर जाई, तो होलिया के चक्कर में हम आयन है, आ 2 दिन रहबे, ज्यादा नाहीं रहब माई कि ज्यादा रह लेई, काहे कि हमार सखी सहेला रही, वो हमें बहुत मुहात हिन, बहुत चर्चा करत हिन हमारे। चला बहुत बढ़िया किहो बच्चा, कम से कम इतना तो तोहरे मोहिया डहिया लागी गवा कि अपन गरीब महतरिया के याद कैली हो। आज हमरे पचन के जीव हरियर होइ गवा, गदगद होइ गवा कि हमार बिटिया पुलिस बन गवा है। हैं? बताओ, केतना तू नाम रोशन कइ दिहो, केतना बड़ नाम रोशन किहो। तोहार यह देखो, भैवा फटा फटा कुर्ता पहिरे घूमत है, एक लत्ता के बदन नाई भवा है। यह तोहरी सहारा पर कहती है कि जह दिन हमार बिटिया बहिन दरोगा बन जाई, वह दिन हमरे हाथे मा पैसा रही, हमहू बैग टांग के घूमब। आज हमार गरीबी ऐसे ही। ले भैया, अपने खातिर झकास झकास चार कुर्ता सिवा लिहौ कि देखे में लागे कि हाँ, कौनो कौनो पुलिस के भाई हुए, समझियो? आई ऐरू गैरू कुर्ता अपना सिवायो, बढ़िया वीआईपी कुर्ता सिवायो। ले पाँच गड्डी है, चार गड्डी नोट लायन है, और ले तुही के उठाई दे दिया। हाँ, ले माई भैया के दे दियो, लियो। अरे नाही बहिनी, एकर कवन जरूरत है? जहिया कमाए लागब वह दिन हमहू सिवाय देब आपन कुर्ता पैजामा। हाँ, अबही नाई है हथवा मा लसी त हम नाई सिवाय पाइत हन। तो एकर नाई कौनो काम है बहिनी, तू एका संभार के रख लियो, नहीं तो देखत ही कि गड़ई मड़ई है, कहूँ पल्ला दरवाजा लागे नहीं है, चोर चोहरी इतना घूमत हैं, उठाए ले जइहें तो केथू मनाई हुआ बाई, समझियो? नहीं तो एका हम धरे खातिर नाई दिहन है ना भैया। आ जाओ यही लागे दर्जी के दुकानी पर कपड़ा खरीद लियो, आ वहीं आपन नाप दई के आ सिवा लियो बढ़िया से फर्स्ट क्लास मा, कि देखे मा बहुत वीआईपी, बहुत मॉडल लागो, समझियो? अरे, हाँ? किया हुआ है बूढ़ा? हाँ? ई किया हुआ आवा है? हाँ काकी लोग, गोड़ धरी तहन। और बताओ, का हलिया है? बहुते बढ़िया है बहिनी, बहुते बढ़िया है। अपने बताओ। बड़ी दिन बाद देखानी दादा, हम रोज आवत हन एक मरतबा ठेकवनिया लगावे, त रोज हम पूछत रहन कि या बूढ़ा तोहार बिटिया नाई आई है, तब बूढ़ा कहत रहन कि हाँ छुट्टिया हुई है होलिया के, तब के जाने रतिया बिहान के राम है, त कम से कम भेंट त होई गवा। हाँ बहिनी, हाँ भेंटिया त होई गवा, नहीं त देखा कब केकर का होती है, कौनो पता नाई रहती है। इतना दिन ले होई गवा तू गई रहा, आ बूढ़ा जैसे तनी भर फुर्सतिया पावे, हमरे पचन के लगा जाए घुसर के बैठे कि देखो हमार बिटिया ऐसे तोहरे ही रंगन ही, तोहरे ही रंगन ही, खाली अखिया आ मुँहा नकुनवा बदला है, नहीं तो तोहरे ही रंगन ही हमार बिटिया। ऐसे कही के आ जवन गद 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 रुआवे, हमरा तनका बर्दाश्त नहीं होए, इतना दरिया के लागे, लेकिन हम का करी, आज तू आई गई, कम से कम पलकिया भर देखत त ही नहीं। आय? अरे काकी, नाई जानत हू, इतना बड़ी ड्यूटी किहन, ना तो यह ड्यूटिया मा ना तो फोन मिलाए मिलत है और ना फोन लगाए मिलत है, कहूँ कौनो काम नहीं कई मिलत है, खाली वह ड्यूटी मा दौड़े के परत है। कहूँ हिया से आवत है अलाउंस, कहूँ हुआ से आवत है, कहूँ यार चोरी होती है, कहूँ हुआर चोरी होती है, ऐसे लाग रह जाती है बहुत काकी। यही के नाता हम टाइमवा नाई पाइत हन, तो सबका भुलाई गए ना, लेकिन जब गउँवा मा आई गए हैं तो सबके बहुत याद आवत है, बहुत मुँह लागत है। यह दिला कहत है कि हम केहू के छोड़ के हियाँ से जाई ना, लेकिन ड्यूटी किहन है, नाई जाबे तो ई जौन हमरे वर्दिया पर तीन स्टारवा नाई बना है, यह चला जाई। ई जौन 12 रोलवा नाई मिला है, यह चला जाई, टोपिया चला जाई, कौनो चीज नाई हमरे हाथ मा बची। तो सोचन है कि अपन नाई है 2-4 साल रही के और कमाई यही जम के, ओकरे बाद मा ड्यूटी छोड़ दियाई, तबले बाहर बियाह वाह कइ लेबै। हाँ, काहे नाई बच्चा, उ बहुत बढ़िया रही, बहुत बढ़िया रही, कम से कम हथवा मा लसिया तो होई जाई। और हाँ, देखा बाबू भैया, बहिनी लोग, गरीब महतारी के राम नाम रोशन कइ दिहे है। ई बिटिया आज देखो पुलिस बन गवा है और गरीब महतारी के नाम रोशन कइ दिहिस। मानी नाई कि मानी जाए, आज हमरा करेजा ऐसन भारी होई गवा कि अब हम का बताई, देखावे लायक के नाई है, नहीं तब अब्बे हम करेजवा फाड़ के देखाई देइत कि केतना खुशी भवा है। अरे दादा, जब बिटियावा आज पुलिस बन गवा, तोहार नमवा रोशन होई गवा, तो काहे नहीं एक ठो मिठाईवा मंगाई के खिया देती, सबके मुँह मीठा होई जाए, हैं? काहे नहीं मंगावती हूँ? अरे दुलहिन, यहमे कवन बड़ी बात है, हम पहिलवे मंगाई के रखेन है। उज्जर उज्जर जवन रसगुल्लवा मिलत नहीं है उजर का, उ सख्तवा वाला, वह रसगुल्लवा हम मंगाई के रखेन है कि ना उ काटे काट जाए और ना खाए खाए जाए। लाइत हन, हम अबहिये लाइत हन, बैठी रहो। लियाओ दुलहिन, लियाओ, लियाओ, आओ, उठा लियो, खा लियो सब है, ओकरे बाद में पानी पी लियो जाए के नला पा। बहिनी, हम वस्ता नाई केहू के घर घर बाँट पाइब, जे हमरे घरे अइहैं, जेका आपन मिठाई खियाई, पानी पियाइब, और नाई अइहैं, तेका हम घरे नाई लइके जाबे दियाई खातिर। आखिर मने एतना बड़ गाँव है, केकरे केकरे घर मा दियाई, केकरे घर मा ना दियाई। आय, केतना ले हमार बिटिया पैसा कमाती है, एतना दिन बाद आई है, तो ओसे हम भेंट मुलाकात नाई करब? अजुआ हमार बिटिया जवैया है, आय? तब और बचाओ, बताओ बच्चा, चिकने रहत रहियो, आय? केहू से प्यार मोहब्बत तो नाई किहियो है कि केहू से प्यार मोहब्बत कइ लिही हो? अरे नाही माई, ऐसन कौनो बात नाही है, ऐसन कौनो बात नाही है। एक ठो लड़िका है, तो उ आर्मी मा है, देखबे मा बड़ी सुन्नर है, बड़ी गजब है, समझियो? तो अबही नाही, जह दिन हमें बियाह करे के समय आई, वह दिन हम तुहें बताए दियब, अब भैया के बताए दियब। आयो, देख लिहो, पसंद कर लिहो, ओकरे बाद में हमार रिश्ता पक्का कर दिहो। अभी तोहरे पचन के खुशी हम पूरा करी तहन माई, और हमरे बारे में ना सोचो। अभी हमार कौनो उमिर नाई गवा है कि कौनो उमिर गई होए। हाँ बूढ़ा, हाँ बहिनी सही कहत ही। अजुए से कवन उमिर चला गवा है, यह कहो डिग्रिया पाई गई, अभी आज पुलिस दरोगा बन गई तो तोहरहू पचन के लागत है कि नहीं है शादी बियाह कई के उनके घरे, उनके घर बसवाए दिए, तभी रहे दियो साल खाड़, ओकरे बाद में बियाह करवाए दिहो।